ए बड़कई जिज्जी, हथपइया बनाए रही तई हमहू के निखार दिए ही लगे, गरम गरम खाई लेई। अरे छोटका भाई, अपने सास का आ जाए दे, पहिले वही खाई लिए, घर के मनई खाई लिए तो खावा जाए अपना सब जनी तीनी देवरानी जेठानी बैठी के। ए बड़कई जिज्जी, दिया खुआ दई दिया, नखरा ना करो। अब हमका जाके गोबर पाथई। जही सब जने अइहैं, जही खाबे करिहैं अपने अपने मुँहे, का कहू कऊ मुँह पकारे है। अब का करे, हमरे लागी भूख सबेरे न उठ के। हे बड़कई जिज्जी, का दई दे, नहीं तो रहाई सना होई, जनतू कत्ती भूख खड़ी है। हले बहिनी, हले, खाई ले। अब सासू अम्मा बा आई गई, देख लिहिन, तब वहीं देखे, महाभारत मची घर मा। का करे का महाभारत मची तब? उनका टेम पर खाई लिए के चाही, जौने पतवाहै खाई लिए। अब उनके चक्कर में यहाँ सारी पतवाहै भूखी बैठी रहे घर मा। अब जनतू तो है उनके आदती, एक जगह जहाँ बैठ जाती पंचायत करे उठती हैं, कहूँ बैठी हुई है, कहूँ दुआरे नाश्ता पानी करे, चाह पानी पी लिहिन हुई, अब हम पंचे उनका वनाई। खाए चाहे बुढ़ंचा भाड़ मा जाए, हमका तो देखे लालच लागत सब्जी और रोटी बढ़िया हथपइया। ई का है रे घुघुटाही, हैं? सास नाई खाइस पहिलेन खाए बैठ गई। अब एक कौर मुँह में नहीं डारा, खाली लइके बैठे भरी रहे कि आए गई बुढ़ंचा। ना तो पहिले अइहैं, ना तो बाद में अइहैं, जैसे थरिया लइके बैठो, जैसे टपक परी हैं। खान कहाँ सासू अम्मा, बस वहाँ जौन है थरिया लइके बैठन भरी रहे। उठ जा चुप्पे, बाद में खाया। यह सहूर संस्कार सीख के आई अपने मइके से, हैं? यह तुम्हरे महतारी अब भौजाई सिखाइन है कि सास बाद में ली ले, पहिले तुम ली ली के बैठी जाए। जो का करा नहीं आवतो तो, हैं? टेम पर आए जा, हमरे पंचन के भूख नहीं लागत है? तुम्हरे चक्कर में यहाँ सबकी सब भूखी बैठी रहती हैं। अब तुम टेम पर ना, तुम चाह नाश्ता ठूसे दूसरे किया बैठी रहतो हैं, हैं? तुमका पंचन का हम पंचे वनाई? और रह गए हमरे मइके तक का ना जाए बुढ़ंचो, नहीं तो फिर हम ये जे बेजा कहबा बहिने, हाँ, भूल जाबा कि तुम हमारी सास आहियो। देखा तो कहीं भी जबान लड़ावा, देखा तो इके जबान में घुघुटाही के लगाम तिनका हइये नहीं ना। का लगाम रहा बुढ़ंचा, का लगाम रहा? अरे तुमका खुदे सोचे के चाहिए कि हमारी तीन तीन पतवाहें हैं, हैं? सब खाना पीना के वनाती हुई है, जाई टेम से अपन जौन है खाई पी ले जाए, लेकिन तुम पंचायत में यहाँ बैठी रहत हो, यहाँ हम पंचे पेटे में यहाँ चूहा कूदा करत ही। अपन अदब लिहा बैठी रही, हैं? भूखन पियासन देख नहीं रहे हमार शरीर कहाँ का जात है, हैं? एकदम दुबराई पतराई गए वही में यहाँ। हाँ, हाँ, देखी तोर शरीर। निकार रे मोटकी पतोहिया, खाना निखार दिए, खाई ले तो फिर खा जाओ सब जनी। अब नानी निखरवाई लिहो रहा थरिया, तो एका छोड़ा ना, खाई लियो अब। सासू अम्मा, हम निखारी तोहरी खातिर। खाब तो हइये का तुमका वना बुढ़ंचा, निखरवाई ली ना तो। हले सासू अम्मा, तोहूँ खाई लियो। बड़का जिज्जी, नून थोड़ा कम ही डारे हो आज, थोड़ा और डार दिया एक चम्मच नून। अरे बहिनी, कम डारेन, केहू कम खात घर मा, केहू ज्यादा खात, अपन जहिका कम जस्ती हुए ऊपर से डाल लिया जाए। कम डारे जीता रहत है, ज्यादा डारे जीता नहीं रहत है। ज्यादा डार दिया तो मनई खावे ना खाई जाए। बूढ़ा तुम चुप्पे रहन, तुमसे नहीं बोलित। हमका ज्यादा चरफर नीक लागत है नोना। खा लिया सासू अम्मा, गरम गरम हथपइया तोहूँ का निखार देई। बड़कई जिज्जी, हम जाई जाए गोबर पाथे, हमरे हिस्से के गोबर जत्ता हम पाथी डारी, अपन अपन दुई जनी पाथत जाए। देखो, अपन अपन का, जब बड़की घर मा खाना रोटी दाना बनाए रही, तो इमा अपन अपन का पाथतू नहीं जातू। रोटी दाना हमहू तो बनवाएन है, साग हम काटी दीना, आटा हम सानी दीना, बासन हम धोई दीना, का हुआ बड़कई जिज्जी खाली अकेले खाना बनाइन? हेल्प तो हमहू करवावा है, तो जब खाना में हेल्प करवावा है, तो गोबरे में हेल्प करवावा है, और का अकेले इतना गोबर हम पाथी डारब? ई घुघुटाही के बहुत हिसका पटैती चढ़ी रहत है। जतने सबसे घर मा छोटी पतवाह है, वतने ई के जौन है जबान कतरनी है चलत है, बहुत पटैती चढ़ी रहत है। इतना अपने नैहरे में करती रही हुई है, चार चार पाँच पाँच बहिनी है, इतना करती रही हुई है हुआँ। बुढ़ंचा अपने जबान में कंट्रोल करो, हमरे नैहरे तक कौनो बातन में ना जावा करो, जौन बातें रहा करे ई ससुरे तक का रहा करो। अच्छा जा छोटकी, हम अपने हिस्सा का हम मंझली पाथी डरबे या रोटी तो पोई दई, जा पाथु जाए। जा पिंकी बिटिया हो जाओ, तोहू दुआरे खेला जाए, बार बार बांध देना, जाओ। ठीक है मम्मी, हम जाए दुआरे खेले। ए बिटिया पिंकी, खाना तो खाई लिया अपने दादी के साथ ही। नहीं दादी, खाना हम ना खाबे, बड़की अम्मा से लेके हम रोटी खाए भई। हे सासू अम्मा, खाए भई रोटी पिंकी, तुम खाए लियो। का करी बड़कई जिज्जी, हमहू तब दिन गोबर पथवाए आई। हाँ, जा तू नहीं तो पथवाए आऊ। ला मोटकी, हमहू निखार दे, खाई लई। लगाया है भैया पानी खेते में? हाँ अम्मा, लगाया है ना, पूरा खेत डबा डब्बा भरिगा। बस एक महीना बाद खाद डार दीन जाए, अपन हरिया आवे अच्छे से, गेहूं के बाली निखरे लागी। अब की हमारी जौन है गेहूं सबसे अगहारी हुई है। हाँ अम्मा, बताओ भैया ही। देख लिहा मंझिलई जिज्जी, बड़कई जिज्जी गोबर पथावे नहीं आई, हमहिन पंचे पूरा अकेले पूरा गोबर पाथा, अब ई रोटिन बनावे में जुटी रही। का जानी केतना रोटी बनावे में टेम लागत है। अरे अब बड़कई जिज्जी के रोटिन बनावे में ज्यादा नीक लागत है, उनका घर के काम दे दीन करो, हम दुई जनी बहरवा काम कर लीन करी। ए मंझिलई जिज्जी, ई तब जैसे बड़कई जिज्जी के बप्पा लागत ही। देखत नहीं सकलवा में तो वही बीत के लागत ही। बिटिया होरी, पहिचान्यो नहीं ना, हम तुम्हारी बड़की जिज्जी के बप्पा आए हैं ना। अरे हाँ बप्पा, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। नमस्ते बप्पा। अरे बप्पा, अबे भय रहे चप्पल अपल ती ग्वाड़न में डारे जातू, कैसे बिना चप्पल के चल दिया था? अरे बिटिया, चप्पल पहिने का आदत ही नहीं ना, हम पाँव में चप्पल पहिनी तो हमरे छाला परि जात ही। देख लिहा मंझली जिज्जी, बड़कई जिज्जी बड़ी बड़बत्ती हाँका करती अपने मइके के। देख लिहा, इतना गरीब है कि पाँव में यहाँ चप्पल नहीं जुरे, बहाना करत कि पाँव में चप्पल पहिने छाला परि जात है। मनई के छाला और नहीं परत कि परि जात है। बड़कई जिज्जी बड़ी बड़बत्ती हाँका करती। अच्छा बप्पा, बस हम पंचे गोबर और पाथि के आई तरहन, चला, बड़कई जिज्जी घर में है। ला बप्पा, झोला ले लई हम। अरे बिटिया, लिहे चलबे, चल। राधे राधे कर चले आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी, राधे राधे। राम राम समधिन। अरे राम राम समधी जी, आओ, बहुत दिन मा आए हो आज। का करी समधिन, जौन है कि खेती पाती में यहाँ परे रही, टेम नहीं मिलत। आओ, समधिन ठीक है? हाँ हाँ समधिन, तोहार समधिन ठीक है। पिंकी, जा, कहि दे जा बड़की अम्मा से कि तोहार बप्पा आए, पानी वानी ले आवे। जा बड़की जिज्जी, जा पानी दे दे बप्पा का पानी। हम पंचे तो वही कंडा पाथि के लौटी तरहन तब मिल गए हैं रास्ता में। अरे मोरे बप्पा, अपनी बिटिया के याद नहीं आवत तू का? हे बिटिया, आवत है याद, अब का रोज रोज बिटिया बहिनिन के घरे आवा जात है। बप्पा, कम से कम 2 साल होइ गई हमारे ससुरे आए हो, 2 साल बाद। कहा तो रोज रोज आवे का ना चाही। बिटिया का विदा कर दिया तो एकदम छुट्टी नहीं पाए गए, छुट्टी। अरे नाही बिटिया, ही भी ना कहा, अपन पंचन का रीति रिवाज है कि जल्दी जल्दी बिटिया बहिनिन खिया नहीं जावा जात बच्ची हो। का कहा था, जल्दी जल्दी नहीं जावा जात है? हियाँ हम याद करत करत रोए रोए मरी जाइत है। अधमंचे हियाँ हाल खबर नहीं लेते हो। अच्छा ठीक है, अपने बप्पा का पानी पत्ता दिया के पकड़ के रोआवे में जुटी हैं। मतनी दूर से आए बेचारा, पियासे होइहैं। ले बप्पा, पानी पी लिया। हाँ बिटिया, ला पी लेत है। जा बच्ची होरी, चाह पानी बनाई लाव जाए, पकौड़ी कौड़ी छानी लाव जाए। अरे नाही समधिन, चाह पकौड़ी रहे दिया छाने कइहाँ, और जौन है कि हम नेवता दिया हमारा है। नेवता? काहे का नेवता बप्पा? अरे बच्ची, तोका फोन नहीं करा है, भौजी का तोरे जौन है कि लड़िका भवा है, तो बुआ बनी गई है, तो वही खातिर जौन है कि छट्ठी का नेवता दिए आन है, खवाई पियाई करवाए रहन, आवत जायो सब जने। का कहे बप्पा, हम बुआ बनी गए? अरे केहू फोन करके भैया होरी बतउबो नहीं भई? अब कहिन कि इकट्ठा जौन है नेवता उता दिए जाए, अब का बताई, यही खातिर नहीं बताई नहीं। जौन है कि समधिन सबसे बताई दियो, घर भरी आवत जायो, ठीक है? ए बड़कई जिज्जी, हमहू पंचे चलब तोहरे नैहरे। हाँ चले न छोटका, हम का मिनहा करी थई। ए बड़कई जिज्जी, हमहू चलब। चलत जाए सब जनी। हाँ बच्ची होरी, सब जनी आवत जायो। अच्छा समधिन, हमका चले दियो, अब अउरियो गाँव नेवता दिए जाए का है। ठीक है समधी जी, फिर आप अपना काम निपाटो, नेवता हकारी तो हवे करत अपन, सब जनी करी आई हैं। अरे नाही समधिन, तुहूँ आवत जायो, ई थोड़े कि अपने पतवाहन का भेज दिए खाली, तोहरो नेवता है। चलो बतना बोलावत तो भाई समधी जी। इतना टाइम होइगा, हमारी दोनों की दोनों नंद नहीं आई, ना तो लखनऊ वाली आई, आ ना तो ई पुरवई वाली आई, कौनो नंद ही नहीं दिखाई पड़ी। अया बहिनी, तोहरी नंद होरी नहीं आई केउ? बैठा जा दीदी होरी, अउतिन होइहैं कपड़ा लत्ता लइके अपने भतीजे खातिन। कहाँ गई बच्ची तोहरी बूढ़ऊ, नहीं देखाती हैं? का जानी कौनो सामान सट्टा सब इकट्ठा करन जुटी हैं। अरे बहिनी, ढोलक मंजीरा धर देती, हमहिन पंचे गौ बजौ शुरू करी था। कम से कम ढोलक सुन के गाँव वाली मेहरिया तो आउ शुरू कर देती। का जानी हमारी सास कहाँ गायब होई गई। अब मेहरिया आवे लागी गाँवन की तो का जानी कहाँ का गायब होई गई। लिया आई गई मोटका बहिनी होरी। नमस्ते दीदी। नमस्ते भौजी, नमस्ते। कहाँ गई अम्मा, नहीं देखाती? अरे बहिनी होरी, पहले बैग वैग धरा जाओ, लड्डू वड्डू जौन लइके आई धरत जाओ नीचे, भारी भारी उतना खड़े लादे पारी है, बैठत जाओ। ई तोहार देवरानी आही का दोनों जनी? हाँ भौजी, ई हमारी दोनों जनी देवरानी आही। अबे लखनऊ वाली दीदी नहीं आई का? नाही दीदी, अबे लखनऊ वाली दीदी नहीं आई। लिया, आइ गई हमारी लखनऊ वाली दीदी। नमस्ते। नमस्ते मोटका, नमस्ते। हमहू सोचित रहन कि हमारी मोटका बहिनी आई कि नहीं। बड़ी अप टू डेट लगती माँ, हिप्पी कटिंग वटिंग बार कटाए हैं। भाई शहर में रहती हैं, जाहिर है कि शहर में रहती है हमारी बड़कई जीजी के बहिनी। बैठा दीदी बैठा, अम्मा अउतिन होइहैं। आओ मोटका बताओ, हाल चाल सब बढ़िया है? हाँ दीदी, हाल चाल बढ़िया, जीजा जे बढ़िया है। जीजा नहीं आए का? हम तो फ्लाइट से आए हैं, आ जीजा तोहरे ऑफिस में है, उनका कहाँ छुट्टी है। अरे बाप रे बाप, बड़ा बड़वार घर के आई, फ्लैट से आई हैं। अरे फ्लैट से नहीं, हवाई जहाज का फ्लाइट कहा जात है। अरे वहाँ फ्लाइट। अरे भैया, इन्हीं पंचन की किस्मत ही अच्छी जौन उड़ी के अउती है। हम पंचन का तो हियाँ साइकिल नसीब नहीं ना। आई गए बच्ची गुटका। हाँ अम्मा, हम आई गएन, तुम ठीक हो? अम्मा नमस्ते, हमहूँ आई गएन। हाँ, हाँ, ठीक है मोटका बच्ची, ठीक है। चलो अच्छा, फिर शुरू करत जाओ, गऊ बजाओ भाई, अपन टीका काजल वाजल लगावत जाओ, अपन जौन है कि। चलो बड़कई जीजी, हम बजाई के, तुम पंचे नाचत गावत जाओ। छमा छमा नाचै लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचै लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। कोई ढोलक, कोई मंजीरा बजावे, मंजीरा बजावे, मंजीरा बजावे, मंजीरा बजावे। हाँ, ताली बजावे लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। ताली बजावे लालन की बुआ, लालन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। हो भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? हो भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै आपन नेग हो, मांगै आपन नेग हो। हो कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई, हो कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। काहे करोवेला ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। काहे करोवेला ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। मम्मी से कहिबई, पापा से कहिबई, मम्मी से कहिबई, पापा से कहिबई, चाचा से कहिबई रे ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। काहे करोवेला ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई देब हो। रुपया मंगई ननदी लाल की बधाई। लाल की बधाई, हाँ लाल की बधाई। रुपया मंगई ननदी लाल की बधाई। पहिला रुपया मोरे ससुर की कमाई। पहिला रुपया मोरे ससुर की कमाई। अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई। अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मंगई ननदी लाल की बधाई। रुपया मंगई ननदी लाल की बधाई। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भए से तोर दादी रिसियाए गई, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गई। जाइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। अब भैया ना नाचब, नाचत नाचत गएन अब थाकि। हाँ, नहीं तो। अरे राम रे राम, मारी हाँफा चढ़ी गए। हे लखनऊ वाली दीदी, अब हम बजाई, तुम नाचा। अरे बहिनी, हमका नाच देखना सब आवत नहीं, जनतू शहरन में ई सब कुछ होत नहीं कोदी। जब पहिले गाँव में यहाँ सीखे सूखे रहन, शहर में गएन, उ भुलाए गएन, हुआँ सब कुछ होत ही नहीं, इतना बवाल। चलो अच्छा, जब गावे बजावे का गाओ बजाओ, नहीं तो अपन टीका टाकी करत जाओ, बेटौना के काजर वाजर लगाई दिया फिर। ए बड़कई जीजी, एक आधी और गाई दियो। अब हम ना गउबे, भौजी ओरी बैठी तो हैं, टोला मोहल्ला की, औ पंचे गाई दिए। अरे मोटका बहिनी, जौन तुमसे गौनाई अउती, उ थ्वारे सबसे अउती हैं। हम पंचे गाए बजाए दिया तो ना तुम गाए नहीं पाई हो, और ना तुमका नीकिन लगी है बीती पुरनिया दुरनिया गौनाई। चल अच्छा, होई गई गौनाई वनाई, अपन कजरौटी निखारो, काजर वाजर लगाओ, कपड़ा वपड़ा पहनाओ लड़का। हाँ दीदी, तोही न पहिले जौन है पहिराव ओढ़ावा है। कौनो बात नहीं मोटका, जैसे हम जैसे तू, पहिरउतू नहीं ना। लियो, हम कपड़ा लत्ता पहिराए दिन, काजल लगाए दिन, टोपी लगाए दिन अपन भतीजा का। आ ले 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 ले, कत्ता सुंदर लागी रहा हमार भतीजू। आ लखनऊ वाली दीदी, तुम पहिनाई दिया भाई। अब हम का पहिराई, तुम पहिराइन दियो, लियो हम धरे दई था अपन एक अंठाई। ले अम्मा, यही झोरा मइहाँ इके लड़िका का जौन है सूट है, ई देखो करधनी लाने के खातिर चांदी का। अरे वाह, लखनऊ वाली भैया पैसे वाली, सबसे तगड़ नेग अचार लाई। हले पहिराई दिया भौजी। चलो अच्छा ठीक है, अब जौन है कि अम्मा हमका फ्लाइट से निखरे के हमका बेर होइहै, अपन रसम वसम सब निभाइन गई, हमका चले दियो। का करी अम्मा, तोहरे दमाद संझा का आइ जइहैं, उनका जनतू अपने हाथे एक गिलास पानी तक का नहीं पीती, तो हमका साथे हुआँ रहब जरूरी संझा का यहाँ। हम तो बहिनी आज रुकब, हम तो सोची रहेन दीदी हमरे साथे अब रुका एक दो दिन, हमहू रुकी लई। ए बहिनी मोटका, तुहार काम चल जाई, तोहरे हियाँ जीजा सब कुछ कर लिया त अपने हाथे खानो बनाई लिया थे, लेकिन हमार काम ना चली। तोहरे जीजा जनतू हैं, सहरुआ आदमी हैं, आ खाना पीना का हुई, एक गिलास पानी चाहो तक का ना बनाए के पीहैं। अच्छा ठीक है, चली जाए, जौन है कि हम नेग अचार लाई तोहार पंचन का, अपन अपन धरत उठा लिए जाओ, जैका जत्ते दियार मन हुआ विदा हुआ जाओ, फिर खाना वाना खाई लियो सब जनी तो निखरा जाए। अरे हमार पंचन का तो आज रुके का मन है अम्मा, बायन है, जौन है नैहरिया जैसे अपन नैहर जैसे जेठानी का नैहर। अरे रुकत जाओ बिटिया होरी, कहाँ मना करी, तुम मंचे रुकत जाओ। ए अम्मा तो परेशान ना हुए, हमारे लगे कौन कमी, हमका कुछ नहीं लिया का। अरे नाही बिटिया, ऐसे कैसे नहीं लिए, जौन रसम और रिवाज तो निभावइन का पारी, हम जाइत लइके आ जाए, भीतरे सब नेग उचार रखा है, बैठत जाओ हियाँ। ए दीदी, हमरे हियाँ कभी कहूँ घूम जाओ जीजा के लइके। अब का करी, जौन है कि मोटका, चलो कहबे जीजा से। अब है ना, गाड़ी वाड़ी लइके अइहैं तो साथे फिर अइहैं, तो तोहरे हियाँ घूमि जाबे। ज्यादा गाँव वाँव नहीं आवत ही। अब व्यवस्था नहीं रहत भाई गाँव में, यहाँ सब एसी वेसी कूलर वूलर का पानी पिए वाले आदमी, अब हियाँ गाँव देहात में यहाँ कहाँ रखा कूलर वूलर। अरे मंझलई, जौन है कि बच्ची, कूलर का पानी नहीं पीन जात, कूलर के हवा लीन जात है, फ्रिज का पानी पीन जात है। अरे बच्ची, अब दीदी कहाँ हम पंचे जानी, नावै सुना करी थे कि कूलर वूलर, फ्रिज व्रिज, कूलर का पानी पीन जात है। अच्छा, कूलर का हवा खाई जात है, फ्रिज का पानी पीन जात है, हमका पता नहीं, नावा सुना करी थे खाली। हे दीदी, हमारी रिश्तेदारी हुए लखनऊ में एक जनी है, चाचा की जौन है कि बिटिया, वो लखनऊ में रहती, वो इतना कहती रही कि हम कूलर का पानी पीत हैं, लेकिन फ्रिज व्रिज का कहती रही, वही हमें ध्यान नहीं रहत। कूलर का पानी नहीं पीन जात, कूलर का हवा खाई जात, फ्रिज का पानी पीन जात। अरे वाह, कत्ती बढ़िया बढ़िया साड़ी अब हमहू पंचन का मिली है। एक एक साड़ी तो दियाबई करिहैं नाचन कूदन गायन बजायन तो। अउ का छोटकी, अतना नाचन एक साड़ी तो हमहू का मिली। हले मोटका बच्ची, एक साड़ी तुम पकड़त जाओ। अरे अम्मा, साड़ी तो बहुत अच्छी लायो, लेकिन इतना परेशान हुए कौन जरूरत रही? अरे बड़कई जिज्जी रख लियो, नेग अचार आए। हले गुटका बहिनी लखनऊ वाली, तुम ई चांदी के बाल चोटी तोही खातिन लायन है, ई का लई लियो। अब भाई जस जो कौ नेग अचार दीना वसे उनका नेग अचार मिला, ई चांदी के करधनी लाई तो इनका चांदी का चोटी दीना। अरे अम्मा, ई चोटी वोटी बेकारे दिहे, हमरे कौन हुआ बार है, हेप्पी कटिंग तो हमेशा हम बार कटाई थे। ई चांदी के चोटी तो हमका मिल जाते तो कम से कम अपन बढ़िया बांधा करित खुल्ले खुल्ले बारन में। अम्मा हमार जानत है कि हम बार रखाई तो हमका चोटी नहीं दिहिस चांदी का, कहस कि हम कपड़े लत्ता लइके आ पावा है। इनका दीदी का यहाँ चांदी के चोटी दिहिसी, जौन की हेप्पी कटिंग बार कटौती हमेशा। चला अम्मा, जौन है कि दई दिहा तो कौनो बात नहीं ना, इनका हम धरे लई थे, तोहार निशानी है आखिर। हाँ बिटिया, उ तो हइये है। चलो बहिनी होरी, होइगा नेग अचार, अपन अपन धर लिया जाओ। देख लिया बे छोटकी, इतना गायन बजायन नाचे ना, हमका पंचन का एक साड़ी नहीं जुरी। अउ का है तो कही तो पहली बार इनके नैहरिया आए ना। हमका पता है हमारी छोटकी मंझली खराब लागत होई। अम्मा हमारी हमका साड़ी दी, समय देवरानी जेठानिन का साड़ी नहीं दी। कितना कंजूसी करत हमारी अम्मा, पहली बार हमार देवरान जेठानी आई है। ए भौजी, अम्मा से कह दी हमारी दोनों देवरानिन का साड़ी दे दी है। अरे हमार कहाँ कहाँ मनी है, आ जौन करिन ठीके तो करिन। आखिर नेग अचार तुम लाई तो तोही खातिन साड़ी मिली, तोरी देवरानी लौती तो उन्हीं की खातिन साड़ी मिलतई। का सोचती होइहैं मैं देवरानी, बिना मतलब का लाई के इनका अपनिन बेइज्जती कराए लीना। चलो अच्छा, जौन है अम्मा, हमारे फ्लाइट का टाइम हुआ तो हमका चले दियो। हाँ बिटिया, तुम चलो। चलो बहिनी होरी, तोहू पंचे खाना पीना खात जाओ सब जनी फिरी। ए अम्मा, खाना वाना अपन धर रखा, खाना ना चाहिए हमका पंचन का। बड़कई दीदी, देख ली ना तोहार नेग अचार, तोहर दीदी का नेग अचार, अब हमका चले दियो। हाँ बड़कई दीदी, बहुत आन है बड़े शौक से तोहरे नैहरिया। तोहरी अम्मा की एक साड़ी हमारी पंचन खातिर नहीं जुरी, यह मान सम्मान भवा तोहरे नैहरिया में। ई तो बात सही नहीं है, कम से कम देवरनिया नाचिन है मोटका की, अब गाइन बजाइन है कि एक साड़ी काकी तुमका दिए का चाहत रही। अब का वही जग पर लखनऊ वाली बिटिया का यहाँ अपनी चांदी का जौन है कि चोटी दी है, अपनी मोटका बिटिया का यहाँ साड़ी दी है, तो कम से कम तीन साड़ी दे दे तू। बच्ची होरी, तुम पंचे बेइज्जती करे आई हमरे घर के। बेइज्जती नहीं करे हन भौजी, अब हम चली था। का रे मोटकी, तोही का जरूरी रहा अपनी देवरानिन का लइके हमरे घरे आउब, हैं? ई बेइज्जती करावे खातिर लाई रहा है। अब तो पूरे गांव भरे का बटोर के लाई है, हैं? तो हम पूरे गांव भरे के ठेका ली है, है ना? ना हमरे वतनी सावकासी हुए तब। हे अम्मा, ई पकड़ो साड़ी, अब हमहू चले दियो। राम राम, ठीक है? सावकासी कतनी है, कतनी नहीं, ई सब हमका देखात है। अगर अतनी न सावकासी होते, चांदी के जौन है चोटी न दे देतू दीदी कइहाँ। उनके तो लंबे लंबे कबो आज तक जिंदगी में बारे नहीं रखौती, वी तो हमेशा हिप्पी कटिंग कटौती। त उनका तुम चोटी दिहो, आ हम अतना बड़ा जूड़ा लगाई थे, बड़े बड़े बार रहत, हमका नहीं चोटी दिहो, हैं? चांदी का चोटी तुम पहिले लइके खरीद के रख लिहो, काहे के तुमका पता रही कि भी कुछ न कुछ जरूर लइहैं चांदी का सामान चाहे सोने का। आ हम तो कपड़े लत्ता गरीब गुरबा लइके चलियो भाई, त हमका खाली एक ठे साड़ी लइके धरियो। अरे मानी त चलो हमका एक्कै साड़ी लिहो, उनका पैसे दे देतू 500-500 रुपया, हमरी देवरान का कह देतू कि हाँ चलो अपने अपने मन की साड़ी खरीद लिहे, तब हम जानित। हैं? हमहिन का ना देतू साड़ी, या तो तीन ही जन का 500-500 रुपया दे देतू। हमका खराब नहीं लागत, हमें देवरानी आई हैं। ए काकी, ई तो बात सही नहीं है भाई, केहू साथे आवत ससुरे के तो बड़ा खराब लागत है। अरे तो का इनकी देवरानिन का कऊ बुलावा रहा है, अपने आप ही तो आई। ए भौजी, तुम तो चुपाइन मारो, बप्पा गए हैं नेवता दिए तो सबका बुलाए आए हैं। आ भल पूछा कहा तो हमारी जौन है सास नहीं आई, नहीं भी तो औ तुम नाय के चली जाती। ई तो कहा हमारी देवरानी नहीं आई खाली, अब जइहे वहाँ बतइहे जमाई सास से माँ बेइज्जती न होई। बड़ बत्ती बहुत हाँका करी थे नैहरे के, बड़ा बड़ा लइके कहाँ परब। आज सब देख ली असलियत तुम्हारे पंचन। इतना कंजूसी ना करे के चाहिए जितना तुम पंचे सब जने करत जात हो। इतना तो पता ही है कि का है तोहरे का नहीं ना। गाँव भरे का देखो दीदी, कऊ ठेका नहीं लिहे देवरानी जेठानी का तोहरे। अच्छा तो ठीक है, आ नेवता दिन करो तो कही दिन करो, खाली तोही नहीं आए तो है देवरानी जेठानी का नेवता नहीं, ठीक है? बप्पा से कह दिया अब कि नेवता कौनो चीज का दिया है तो कह दिया है तोही नहीं आए, आ तोही देवरानी जेठानी का कहू का नेवता नहीं। चली थे अम्मा। अपन साड़ी तो लिहे जा कम से कम। ए अम्मा, अब हमका साड़ी वाड़ी ना चाहिए, हम चली थे। अच्छा काकी होरी, हमहू चली थे। देख लियो, कहीं भी गुस्सा गुस्सा सब जनी चली गई। ये भी तो कहूँ करे के चाहिए, गलती हमहू करा हरे। आखिर लखनऊ वाली बिटिया कइहाँ जौन है कि चांदी का सामान दीन है तो ई तो धक्का लगे होई, जौन है लाग होई मोटकी के। ऊपर से देवरानिवा कुछ नहीं दीन है तो धक्का लाग होई। गलती तो करबे भैया ना, अब दोबारा बोलाए के इनका मान सम्मान करे के परी सबका। लुटाए रहा बूढ़ा यही तना। अउ का करी, अपनी बिटियन का दई ना, तो वही न वजह से हम ज्यादा नहीं लई दई पाई तो क्या होगा। गलती करा, दुगधई करा दोनों बिटियन में, यही से आज पछताई रहन हम। बिटिया बहिनी तो शान होती है, कर्जा परवा जन का हर चीज का। अब बिटिया बहिनी गुस्सा के चली जाए, तब काहे का कर्जा परवा जना। ए भैया बाबू बहिनी लोग, ए भैया बहिनी लोग, जही भी ते हम करेन वही भी तो आप लोग ना करे बहिनी होरी। अपनी बिटियन के साथे दुगधई बहुत गलत करा है आज हम। अब हमका अपनी गलती का एहसास भवा है। हमार बिटिया गुस्साए के चली गई मोटकी, इतना नाचिस गाइस बजाइस, आ साड़ी कपड़ा लत्ता छोड़ के चली गई, कतना जौन है कि दुख होई रहा अब हमका। जौन गलती हम करा वो गलती आप लोग ना करे कहू। काहे से कि जब तक बहिनी बिटिया ना आवे घर में, जब तक घर कौनो कारज परवजन घर में नीक नहीं लागत है। बाकी बहिनी होरी, आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताए। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।